सासू अम्मा, लावा जल्दी से गोड़वा दबाई देई, और चली कुछ बनाए लाई। नाही दुलहिनिया, हमार गोड़वा पिरात ना बा, दबाओ ना। अबहिन रहै दे, दबावे का कहत हई। अरे दिना भर एहर ओहर दौड़ते रहत हो, पिरात नाय बा? नाही दुलहिन, जा जल्दी से खाना पीना बनाए के तैयार हो, तुहूँ के जाए के बाटे ड्यूटी पे। हाँ, जाए के बाटे सासू अम्मा, का करी। अरे देखत है दखिनहिया, देखत है। अरे तबे बुढ़िया के पलझाए ना आए हैं, बुढ़िया तबे इनके बस में होइ गई बिया। ए देखा कैसे बुढ़िया के गोड़ हाथ दबाई जात बा। अरे जिज्जी, बुढ़िया के लाडली पतोह हईन, जनते हो ना? कमाए कमाए लाए लाए देत हईन, उनके लाडली पतोह रहबे करिहें। अच्छा जाओ जल्दी, जाओ दुलहिन, जल्दी तू तैयार हो और जाओ, उनके दोनों जनी खाना बनाए लेइहें, तू खाना बनावे के चक्कर छोड़ा, जा अपन टिफिन तैयार कर लो, लेके चली जा। अब देखा ले जिज्जी, अब देखा, हमरे लोग खेतवो में कमवा कइके आई, और बहरवो देखी, आए के खनवो बनाई। देखा बुढ़िया कैसे बोलत बिया। अरे पैसा के ऊपर पहाड़ टूटत है, जनते हो नाई? लेकिन जिज्जी, अब इनका हम बूढ़ा के नजर से गिराइब त गिराइब चाहे जैसे। ई का कहत हो दखिनहा बहिनी, कैसे गिरइबू? अ जिज्जी देखत रहा ऐसे तमाशा, देखा कैसे इनका हम गिराइत है। अ जिज्जी चला यहाँ से निकल ल्या। जाइत है सासू अम्मा। सासू अम्मा अपन ध्यान रखू, खाना पीना खाए लहू टाइम से। जा दुलहिन जा, हमार दुलहिन हमार केतना ध्यान रखत ही, पूरा घर भरे के ख्याल रखिहें, खाना पीना बनइहें और कमाए के लउबो करिहें, 2 रुपया देबो करिहें। और उनके दुई जनी हई, कहूँ से 1 रुपया न लावे का न लइ जाए का, और यही घरे में खाली खाए के बैठे बैठे कहि दे। काम करे के कहा तबो झगड़ा होए, अब्बे खाना बनावे कहि दे तब झगड़ा करिहें, बहरे जाए के कहि दे तब झगड़ा करिहें। दोनों जनी पता न काव भय बा। यही दुलहिनी के पटीदारी करिहें। अब एक आदत बे, केहू के पटीदारी नाय करत। हमार मूड़ो देह देखत है, कपड़ो लत्ता देखत है, कुल देखत है। ए, अबहीं गइउ ना दुलहिन तू? ए, सासू माँ, ये तहर कपड़वा धोवे लागेन है। देखेन पड़ा रहा, नहाए रहू सुबेरे से, हम सोचेन धोए धाई देई तब जाई। अब जात है सासू अम्मा। जा बहिनी, अपन टिफिनिया रखे हऊ? हाँ सासू अम्मा, अपन टिफिन रखे है। अरे जिज्जी, इतना बुढ़िया इनका सिर पे चढ़ाई लिहे ब्या कि कैसे इनका हम एकरे सर से उतारी। अब तू सोचा दखिनहा, हम तो कहत रहे कि ना उतार पइबो, तो तू कहत रहो बिनके हम उतार करब, तो देखित कैसे करत हो। अच्छा जात हई हम तनी आराम करे, जा 1 घंटा सोई लेई, खाना खाए है। हे सुनत है हो, तनी चलते हमरे नैहरे घुमाए लौटे आज। आज तुहें ना जाए के बाटे ड्यूटी का? कहत रहेन ना कि बूढ़ा जानत ही कि हम जात हई कामे पे, कहे हैं टिफिन लइके चली जाऊ, हम कहे ठीक बा। तो हम सोचत रहेन कि चल चलते, और हमार भतीजवा बहुत परेशान बा, आ चली तो 15-20 हजार रुपया धरे है, और दई दी तो दवाई दिखाई देते न उनके सब है। हाँ, ये तो सही कहत हो, चला, लेकिन सझवा तक चली आयो। हाँ, तब सझवा तक नहीं आई तो जानत है बूढ़ा पूछिए तो काव कहबे। तब चला जल्दी से तैयार हो। अब देखा जिज्जी, अब देखा, कुल कमाई नैहरे जात बा, और बूढ़ा जानत हैं कि हमार पतोहिया कुल कमाए कमाए देत है। चल अब्बे इनका जाए दे, तब बुढ़िया से कही जाए। हाँ जिज्जी, इनका निकराई दे तो, तब चली तो बूढ़ा कान भरी था। चला हो, तनी जल्दी चला। अब जाब नैहरे अपने भौजी से, माई से, सबसे मिल मिलाए लेबे, और अपन शाम की आई घूमत घामत, कुछ खात पियत की। चला जिज्जी, अब एक पॉइंट तो मिला बाटे बुढ़िया के नजर में गिरावे ताई। अहे बूढ़ा आहे। काव है दखिनहिया? काव कहत है? अहे अम्मा, काव दखिनहिया कहत बिया? ऐ जवन हईन तोहरे लाडली पतोह, लाडली जाना थू, आज कहाँ गए हैं? हाँ, जाना थू कहाँ गए हैं? कुछ तुका बताए उताए हैं? नाही तो हमें तो कुछ ना बताइन। आ कहिन तो ड्यूटी पे जात हई, हम कहे बहिनी टिफिन उफिन धइला जा, अब उनके दोनों जनी खाना बनाए लेइहें। अरे उनके भतीज बीमार बा, जानियो, और तोहसे नाई कहिन कि बूढ़ा हम जाब देखे, और वह छोटू से कहिन है, कहिन चला हो लिया के चल चला, तो हम देखी आई। अब इतना नाई बूढ़ा, इतना नाई खाली देखाइन ले, उनसे कहीं कि 20-30 हजार रुपया रखे है, और चला दई दी, हमरे भैया के पैसा नाई बा, दवाई ना कराए पावत हैं, और धीरे से चला दई के आई, भैया तो घर में जान ना पावे। तब छोटू कहन चला आओ चली, लियाए के गहन ससुरारी, जाने, और वह पैसा लेके गहन दे। ओहो, उनके इतनी हिम्मत कि हमसे एक आखर नाय बताई। जितने हम उनका मानत है, हमरे सिधाई फायदा उठावत हैं। आवै दे आज, अब्बे बताइत है। अब्बे आज हम दोनों जने के होश ठीक करीत है। चला जिज्जी चला, अब आग लग गई बा, खाली जले के और बा। जाई अम्मा, खाना बनाई ली हमरे दोनों जनी। हाँ, खाना बनाई लिहा और चला जाया खेते में से बजड़ी लेहे आया और काट के भैंसी के डार दिहा, खाई ले। ठीक बा अम्मा, जात हई हमरे सब। चला, अब तो मिर्ची लाग। अबहिन ना दखिनहिया, अबहिन और कौनो जुगाड़ सोच। अबहिन इतने से ना बुढ़िया के नजर में ना गिरिहें। जिज्जी, हमरो नाम दखिनहा है, दखिनहा। जब तक उनका बूढ़ा के नजर से गिराए न देब, तब तक हम बैठब न चैन से। हाँ बहिनी, कुल चीज बूढ़ा उन्हीं के माना थी। इनके दोनों जन के देख ल्या, इनके दोनों जन के हमरे सिधाई के फायदा उठाए हैं। जितने हम कहित बहिनी तोका कुछ करे धरे के न होए, उन्ने दोनों से कुल करवाए लेत है। जा तू चली जा, उतने दोनों जने हमरे चोरी चोरी ले जाए के पैसा कौड़ी यहर वहर बांटत हैं। तबे तो कल्हियाँ हम पूछत रहे हैं, तो कहिन कि अब की पैसवा कुल खतम होइ जाई राशन पानी लावे में। हे अम्मा, तिहे बैठी हैं, अब बहुत देर होइ गई आवे के, देखा काव कहा थिन। ए, काव कहिए, काव जानत हैं। आई गया दोनों जने, आई गया कमाए कमाए, मेहरी भतार। ए, कैसे अम्मा, आज तो गुस्सान हऊ, अबहिन तो गए हैं तो नाई गुस्सान रहो। ए, दोनों जने मेहरी भतार कमाए कमाए लौट आया ना, काहे ना गुस्साई? ई आवे टाइम है? रोज तो 2 बजे आई जात रहू, आज 5 बज गए। हे अम्मा हो, आज इनके बहुत बड़ी मीटिंग रही, वही मीटिंग में इनका देर होइ गया है। हाँ सासू अम्मा, आज मीटिंग रही है। दोनों जने गए रहा ससुरारी और मीटिंग रही है, आए है हमें मीटिंग बतावे। ई कैसे बुढ़िया जानिस हो कि हमरे सब हुआं गा रहे? हाँ, तो अम्मा चली गए रहे हैं। वो हमरे भतीजवा बहुत बीमार बा, हम सोचेन अब्बे तोसे पूछब, गुस्साबू, उहे यहीं के लिया चली गए देखे। अच्छा, जा, जा अब, जा, जवन करे के होए करत धरत जा। अब यहाँ से बगल होई जा, नहीं तो अब अम्मा गुस्सान हैं। सही कहत हया, यहाँ से बगल होई जाई 2 मिनट ताई। जा, जा जल्दी से कपड़ा सपड़ा उतार के और खाना बनावा। जात है सासू अम्मा, काहे गुस्सान हो? अरे दुलहिन, तोसे कहे रहे हैं कि हमरे बड़ी परेशानी बा, एक महीना के उधारे दे दा पैसवा। लाए है, नेता लाए है। ला, कल्ले में लइके चला जाया, हमरे केहू से बताया ना, केहू जाने ना पावे। अरे जिज्जी, देखत हऊ, देखत हऊ, अपने घरे से नेतवा खिया से कैसे चली चला बा, बोल चाल नाय बा, लेकिन देखा जिज्जी के, देखा कैसे नेतवा का कितना रुपया देती हैं। अरे जिज्जी, घरा लुटाई देती हैं। अरे दखिनहिया, अब्बे 1 रुपया मांग जाए त ना निकरे, देखत है कितना कितना रुपया देती हैं नेतवा का। जिज्जी, हम तो कहब इनके कौनो अफेयर चलत बा, कौनो लवर या इनके लवर। अरे इनके लबरम अफेयर चलत बा, लबरम अफेयर जाना थू। अरे जिज्जी, लबरम अफेयर ना केहू से कहियो, लव अफेयर कह दे, इनके लव अफेयर चलत बा। हाँ हाँ, उहे जवन होए। चल चल, अब बुढ़िया से बताई जाए। ठीक बा दुलहिन, इतना रुपया दई के जान ला तू हमें नई जिंदगी दई दो दुलहिन, और कुछ ना। हमरे आज बहुत मुसीबत रही है, अब हम यहर वहर मांगे लेकिन केहू 1 रुपया दिहिस नाय है जानो। गए प्रधान खिया, दुलहिन प्रधान से कहे तो नहु कहत भैया आज तो हमरे नाय बा। प्रधानो नाही कह देहे, और तुहिन से जबान लड़ाए दई देहु, जान ले हमार नई जिंदगी देहु और कुछ ना। अच्छा जल्दी से लइके नेता चला जा, नाहीं तो हमरे केहू देख ले और देब काहे ना। बतावा, हारेन गारेन तो मनई मनई के आवत है। अरे जौने दिन पे देहे हऊ हम जिंदगी भर ना भुलाबे। जल्दी से चला जाई लइके, नाहीं तो दुलहिन के केहू देख ले, हमरे घरे से बोलो चाल नाय बा। आज केहू के गारहे दिन पे मदद कई देहे, हम्मे बहुत खुशी मिली बा। अहे माई, कहूँ देखू है ओका, मिंकिया क अम्मा का? नाही तो भैया, ये हरियन तो नाय आइन है जब से गइन घरा में। ऐ घरा में नाय बा माई, हम सकता हूँ हेर आए। अरे हो देवर जी, जब घर में रहिए तब ना पइब्या। हाँ हाँ, सही कहत हैं न जिज्जी। तब कहाँ बाटे, देखू है भौजी? वहीं बगीवा में, बगीवा में नेता से मिलत रही हैं। का जनी कौन उनका लवर अफेयर चलत बा नेता के साथे। बहु रुपया नेता के दिहिन है, बहु रुपया। बड़े जने सही जिज्जी कहत हैं, सही, बहुत रुपया दिहिन है, बहुत रुपया। और लागत नेता से कौनो उनके चक्कर चलत बा। ऐ नेतवा सारे खियाँ से हमरे बोल चाली ना आवत, कैसे गरहिन ओका रुपया दे? काव है इनके ऊ? आवे दे, आवे दे, ते अब्बे आज पूछी थे। अम्मा, खनवा खायू कबही ना? आए हऊ तू हम्मे खनवा पूछे, तू कैसे ग रहू है कि नेता से मिले? ए, कैसे हम नेता से मिलब जब उनके घरे से बोल चाल नाय बा अम्मा? हम तो सुनत हई घरे के धन लइ जाऊ कुल नेता के दयाऊ, तोहार कवन चक्कर बा नेता के साथे? अरे हमार यकीन करा, हम नेता नेताइन के केहू के नाय जानित। जो जानत हो, और जौन धना रहा कुल भय कहाँ? अबहिन कल्हिये तू 1.5 लाख रुपया निकरवाए के लायू है, वो रुपयवा लावा देखी कहाँ गा? वो रुपयवा जमा कइ देहे जानत है, और कहाँ गा? अब तोहका रहे के ना बा हमरे घरे में, बहुत तहार देख लेहे। तू जमा केहे हऊ कि नेता के दइ के आवत हऊ रुपयवा? हाँ सासू अम्मा, देहे है, उनके आज बहुत मुसीबत परी रही तब देहे है। सुन लिहा छोटे जने, सुन लिहा, कहत रहे है कि पूरा रुपया नेता के दइ के आवत हई। जा ही लागे हमार रुपया मांग के लइके आवा, जैसे देहे हऊ वैसे मांग के लइके आवा। अरे उनके आज मुसीबत परी बा, दइ देइहें 4 दिन में। जेकरे खियाँ से राह रीत नाय बा, बोल चाल नाय बा, ओकरे मुसीबत हम देखत हई। हमार रुपया मांग के लइके चली आओ। ठीक बा, जात हई मांग लाइब। रुपया दइ दिहू और जाए के अपन अलगे रहू, हमरे साथे रहे के नाय बा। हाँ, अम्मा सही कहती हैं, अब हमरे सबके साथे रहे के नाय बा तोहका। अरे जिज्जी, बहुत मान रहा, बहुत मान, तबे कुल घर के धन लुटाई दिही। सही कहत है दखिनहिया। अब बढ़िया भा जिज्जी, अब जिंदगी भर इनके मान न होए। उहे चाहत रहे जिज्जी, उहे चाहत रहे, उहे भा।